चीनी है यार, ये फॉर्चून के चीनी है। फॉर्चून के चीनी कई किलो ले आओ? ये 5 किलो ले आना, यह तुसे कहा रहे कि 1 किलो पैकेट वाली ले आओ, एक महीना चले। कै रुपये किलो? और 1 किलो बस ले लो, ये 50 रुपये में। तो खुली वाली? 45 में है। तो ईमान वाला का अंतर है? ये एक नंबर की चीनी मीठी हो, बहुत बेस्ट चीनी होती, सबसे क्वालिटी में एक नंबर आती। तो ये 50 रुपये मिलती। और जो लो क्वालिटी में 45 में मिलती, बोरा में आवती। तो वो 1 किलो चीनिया एक महीना ना चलाए, तो दसों दिन ना चलती। और 1 किलो ये चीनिया एक महीना चलत। जाओ सार, बड़प्पन देखावे लागे। बाप दादा सार वही मेर घुर्च घुर्च के चले गए अमेरिका, और यहाँ चीनी खात हो, का नाम है, वो फॉर्चून के और शुगर फ्री। यही कहत है कि मैं अब 5 रुपया ना जात, बड़वार आदमी हो, गन्ना पेरा वाला गुड़ खाता है, तू हो फॉर्चून।